ए रोशन, का करता हो ई? मेड़ छोलत ही हो। मेड़ छोलत है, काट देवता मेड़। कौन काटे है? ये अटकावटे काट दे है ना। अबकी समझावा उझावा ना, सीधा पेलब तोका अबकी। पहले देखा, ये सीधा बा, काटे का सीधा है? तिरछा मिर्चा है, चाप के। अबकी तोका पेल, फरुआ उरुआ उमर रख दे। अबकी देखा, हमार दोस्त एक जने यहाँ, ओही में दूर रहा। हमार दोस्त आँख नागपाल अबकी बन गा है। बना ले, देखा, हम बुलावत है, आज दूध का दूध, पानी का पानी होए आज। बुला। बुलावत है। हम देख ले कौन नागपाल है तोरे। हेलो, हाँ भैया जयराम, कहाँ बाट्या? ए रोशनवा, चाप के काट डावत है मेड़ यार। अब हमार तनी खेतो नापे ओपे के है। आवत है कि नहीं? का बुखार आ गया तोहरे? यार भैया यार, कैसे हो? चला आवा यार, लड़ाइया शांत करवा देते हैं। इधर ये लड़ाई हो जाए, इनका बहुत चपवा करब बही। ए, तब महीने से, मतलब कि पूरा यार, एक महीने से काट देवत हमें रोड सब हमारे। और वो फिर ऐसे भर हन, अब इनके चापब, जाने रहा। रोशन, अबकी सुधर जा। होश में रहा। का होश में रहे? हमरे दोस्त, दोसैया बताएं अब। देख ली तो का कर लेती तो। ठीक है। यार, ये कमाई ले। का हो? हाँ? चाप पूजन के है? हाँ भाई। अच्छा, तुम्हें फोन करे रहा? हाँ, दे रहा। चला, और? अच्छा, बढ़िया है। बढ़िया है। खाना खाए नहीं? खाना का खाबे यार, दिन रात यही होत है, का खाना खाबे? चलो ठीक है। का भाई, का एमे मामलवा का है? ए यार, मामलवा कुछ नहीं ना यार, एक का करत ही, दूसरे महीना, तीसरे महीना आए कि चाप के मेड़वई काट डावत ही, और कुछ नहीं। ए, मुन चला। सुना? हाँ। ई लड़कवा जानत नहीं ना तू नेकपाल है, हमका पता है कि तू कपड़ा सिले वाले है, ऐसा फिटिंग नाप्या जान ना पावई, तो जान जे तो बही हम तो गड़बड़ा आइए पूरा। लौंडा पहुँच उहुँच तो नहीं, नहीं पेलवा उलवा दे। का तू कुछ नहीं पहुँची है यार। हाँ। नहीं, कुछ नहीं। आओ फिर देख। रोशन? का भाई करता है तू? कहाँ यार, मेरे तो कहीं घास छोले रहे, देख ले। तू घास छोले है एक बीता का है? यार तो का लागत है? तू नेकपाल है? नहीं तो का लागत है? हम नेकपाल ना भाई। नेकपाल ये नापे लड़ाई करावे हो, देखा नापे जैसे नापे कोई। अरे तो नापे करावे तो कोई जबे तो कोनो लड़ाइयो नहीं भया है। रोज रोज झगड़ा सारे पाँच शाम से, चला ना पाएगा। तो झगड़ा आवे कहाँ भया? अबे तो हम देखबो नहीं भया, कहाँ झगड़ा होता है वो? झगड़ा उगड़ा कुछ नहीं होता, अकेले नाप के निकाल उकाल दे, जे का जे ना होए। धर रे। चकबंदी में आपकी केहू बाढ़ी से नहीं खेतवा? का बाढ़े? सब काट लेता है, कहाँ बाढ़े? सही बोलते ही ना रे। हाँ, ठीक है, ठीक है, हम जान ना पाई। एमे रोशन के नाम है? हमारा नाम बा। रोशन तोहार नाम है और श्याम पूजन तोहार? हमारा नाम है। अच्छा, एमे श्याम पूजन के 9 बिस्सा निकलता है। 9 बिस्सा के तो है? 9 बिस्सा कहाँ बाटे? 5 बिस्सा तो है। हे हर साल काट के बहा देता है मेड़वा, कहाँ जे देखा था, हुआं से लेके हियां तक का चला आया है मेड़, तिरछा मिर्छा, एमुन एमुन, चाप दे हमारे कोने। और रोशन के एमा निकलता है 7 बिस्सा। 6.5 बिस्सा बा, आधा बिस्सा काट ले हैं हमारे, तो मेले में कह दे हैं। हम काट ले, एक तू काट ले, तू काटे है। फरुआ तू लेके आए कि हम लेके आए हैं? हम घास छोले के ला रहे, घास छोले बच्चे। एक काट दे होता बस। घास छोल के हम जात रहे घरे। कहाँ जाता घरे? अपने नेकपाल का नाप ले, जो नापा को उखाड़। नाप दे हो। एका ऐसा चूतिया बनवा कि जान पावे ना, अच्छे से नाप्या। चिंता नहीं करो तुम। नाप के बहाए दे। का होई, का ले तू? अरे, अरे, ई का करता है? खेत नापे आया है, कपड़ा नहीं। हाँ, हमका जैसे लगे तो टेलर वेलर है का? अरे, टेलर वाला नहीं, अब यह जमाना ही रहा है, कलयुग आटे, ले पकड़ा, पकड़ भैया, ये दिया, पकड़ तो। साइज नापी जात है। हाँ? ऐसे कमर के साइज नापी जात है। ये सब पता नहीं का का नाप डाया है, अभी तो कमर के साइज ये तो का पड़ैया है, नापो। अरे यार, ये कैसे नापा था? ऐसे, ऐसे नहीं, ऐसे से नापा। बतावा कर यार। लगा तो है यार, कपड़ा सी के सब बिसर गया है यार। हाँ। का इंच बा हो? पहले ही बतावा। हाँ। नपवा देता हा। हाँ। हमको कुछ मिले उले कि नहीं? अरे यार, जोन देखो तो ओके धरा पाक देबे। अब हम कुछ ना बोला। साधना बहुत चाहिए, बता देता है, सब तुम ले जाएगा का? ये कुछ मांगे, कुछ आधा चाहिए, हैं? का ये तुम सब ले लेबा का? ये केवल कॉपी पकड़ के, थोड़ा चिल्ला जी, मिल जाए। पकड़ेगा जल्दी, पकड़, पकड़, पकड़। पकड़ा जल्दी, जल्दी नापा। अबे हुआँ एक पैंट सिया के देके आओ, लौंडे। अरे यार, ये का बोला था? का पैंट ना बोला, कहता खेत नापइ के यहाँ एक ही, कितना अरे भाई, खेतवा, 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 एक और वो आया है। हाँ, दूरबीन उरबीन लगाई, देख ले सही से। का बीच में बोल देता है? तू कहा थी बोला जिनका नापे देना? का मेड़ साइज लेता पहले, कै इंच मेड़ में। अरे साइज नहीं, वो कायदा कई सेंटीमीटर। साइज वाइज नहीं, कपड़ा नहीं सिया यहाँ। ये इतनी, क्या है पर से दुने नहीं मेड़ आया ये? ये इतना मेड़ है। सुना, इतना तू काट ले, इतना हम काट ली। समझा, इतना तू काट ले, इतना ये काट ले। रोज झंझट खत्म। मेड़वा कहाँ जाए? मेड़वा का अगर तू चाप के काट देवत है, तो ही क्या? काट दो पीछे से। तो नहीं क्या, अब जाओ हम? अपने को बढ़िया पर किया यार। नोनिंग मन कहे, काट दो का होए? मेड़ बांधे बस। तो मेड़ बांधे वाला कम, काटे वाला ज्यादा काम करता है। कुछ देवे हो भैया? वो कितना दे हैं हम? तो 25,000 मांगे हैं उनसे। हमसे ले ले हम 50,000। 50? ले ले। चलो तू हमारा दोस्त बन गया, छोड़। अरे इनके ज्यादा रहन हो, तू कहाँ ही अपने खतिर चलावत आए गई थी? अच्छा ही पहले बतावा, बोलाई हम तो के लगे का करे, हाथ ठुसुर ठुसुर करे? ओ बतावा, एक बहुत तनी खेत आ यार, तू नाइंसाफी करता है। अरे यार, कहाँ तनी किया यार, तो का बोलाई यही नाप दे अच्छे से, जान न पावे, लागत है यार तू। का? नापे है का पहले? ये तोरे नेकपाल। नेकपाल तोरे कैसे का करत हैं? कपड़ा सी। कपड़ा सी थे? खेत उतना पत यार। अच्छा, खेत ना हमके कपड़ा सिए थे। नहीं कम यार। सुना तो धीरे धीरे बोला। अब की बार ई सब जिन बोला, नहीं चाप के हमका पेल रही है दोनों जने, समझे कि नहीं? ठीक। ना है, जौन करे का है, कहीं चला। अब यहाँ ढेरू ना करा, बकताई नहीं करा, जल्दी नापे दा, और उनको चला। अरे यार, रुका, रुका, रुका। ओके, के बाद 4 पेज होने के बाद 3 पेज ना पता है यार, ज्यादा नाप देना, ओके, के मैं, उनके मैं ज्यादा ना पता है। नेकपाल के है। ये है ना? हाँ तो? नेकपाल कहाँ है? नेकपाल कम, कपड़ा सिले वाला ज्यादा है। अब नेकपाल होई गए। कहाँ होई गया नेकपाल? लेकिन जमीन नेपाल बन गया है ना, ठीक। नेकपाल होई गया ये। अच्छा। तो तुमको सिखा दिया है। फैसला ये निकलता है हाँ। कि रोशन के खेत कम है, तो एक फीता इनके खेत दे आपने गलती से। हम कहाँ देब, हम इनके देबो अपना। देबे। हमार कम है, इनके ज्यादा है। हमारे कम बता, ठीक है यार, कोई हमका तोसे दुगना। यार, दुगना चौगुना नहीं यार, ओके ज्यादा है, हमारे कम है। रोशन, हमारे आधे से हमारे काट दो तू आधा। काट देबे करब। जब लेखपाल बुलाए, जब लेखपाल समझ है। देखो, बहुत मारा भाई, लेखपाल मारा, तो मारा, जाने रहा। हम का दिन मेरे नहीं काटे थे। हट जा तू, हमके हट जा तू, चापम लेखपाल, चापम सर। लेखपाल बुलाया, बुलाया है, उसने नपवाया। तू लेखपाल कैसे हो? अरे रुक जा, रुक जा। फैसला भैया। आज, आज फैसला। रुक जा यार। आज, आज फैसला। आज फैसला। अरे, ये करे दाबे, हाँ? करे मुँह आ गया। सारे लड़के मर जाइए हमारे साथ पैसवा। अरे माँ यार, थोड़ा बचावा यार। ए, रुक जा, ए, रुक जा, रुक जा, रुक जा। बस, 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 बस। एक काम करा, हमारा पैसा दे दे, एक बार लड़ा। नेकपाल है, नेकपाल कहाँ रहा? तो नेकपाल है तो तब है, नेकपाल का फ्री में आवत ही। पहले हमें सुना, पहले फैसला हो जाए तो पैसा दे दे। का घूस ले रहे का? यार। घूस ले रहे हैं का? यार पैसा दे दे यार, इतनी दूर से आवा यार, तेल खर्चो दे दे, डीजल लगा है। फैसला में, फैसला में तेल में पैसा वैसे ना देबे। आया है। खेत में पाओ, यहाँ लड़ाई झगड़ा करे। घूस ले आया। घूस ले आया, दोस्त रबंगा। एको ध्यान है तो सबे अब हमका। कहाँ दी है? इसे जमे। चलो, चलो, चलो। पहले से हमको पता रहे, पहले पता नहीं करते। अरे भैया, माफ कर दे। हम कपड़ा वाला रहे। रुक जा, बताओ तो, हम कपड़ा वाला रहे। हम कपड़ा वाला रहे, यही बोलाए ने हमका। का? तू तो कहत रहे कि पढ़ लिख के लेखपाल होइ गया है। हाँ, तो तोका बताया कि हम कपड़ा सिया देबे, तू कहा कि आवा इनका चूतिया बनावा। ये कहें कि तोका चूतिया बनावेगा। का? नहीं हो। ए, लेखपाल है यार। विश्वास नहीं न का? तबे देखा फीता उता ले आए। अच्छा बताओ, लेखपाल का करा थी? कपड़वे सिया थी? इनका फीता उता देख के हमका लाग गया कि कमर की साइज ले थे। यही कहे ना कि इनका वो कह दिया। हमका लागत है तो साले गद्दार, जितना साले लेखपाल है, सब साले गद्दार है, सब साले रिश्वत पे चलत हैं। तो लेखपाल है ना, हम तो दर्जी है। का का? हम दर्जी है। दर्जी है? यही, यही। तोका दर्जी को है? हमरे दोस्तों को मारो। तुम्हारा भी कहा है, कैसे पढ़ाया तो? हाँ? अरे दर्जी को मार, हमने कहाँ मारा था? अरे दर्जी को पकड़ रे। हाँ, तो अरे दर्जी बाप रे, हमने क्या बता? खर्चा पानी मिलिस कि नहीं यार? खर्चा नहीं तो पनिया मिल गए। भागा नहीं तो वहीं वो चाप के वहीं खर्चा जरूर है।